बिया नथुनी लई दा बालमा, भुसवा बिया नथुनी लई दा बालमा। रानी हो भुसवा बिकइहैं, बैलई काऊ खइहैं। रानी हो भुसवा बिकइहैं, बैलई काऊ खइहैं। बैला बिया नथुनी लई दा बालमा, बैला बिया नथुनी लई दा बालमा। रानी हो बैला बिकइहैं, खेती कैसे होइहैं? रानी हो बैला बिकइहैं, खेती कैसे होइहैं? खेतवा बिया नथुनी लई दा बालमा, खेतवा बिया नथुनी लई दा बालमा। रानी हो खेतवा बिकइहैं, लरिकई काऊ खइहैं। हे रानी हो खेतवा बिकइहैं, लरिकई काऊ खइहैं। हे राजा हो तू ही बिकाई जा नथुनी लई द्या हमके। राजा हो तू ही बिकाई जा नथुनी लई द्या हमके। का करी भैया, हरा हमें अपनी मोटकई मेहररुआ के बड़ी याद आवत है। जान लिया कि सोवत रही त सोवत, जागत रही त जागत, कौनो टहले में लाग रहब तब पता नहीं काहे हरदम ओके याद आवत है। का जनी कहाँ बाटी, नहीं त हम उनका पकड़ लाइत। यस जानत होई त तनी मुसीबत परे त हम अपनी मोटकी मेहररुआ कबो भगाइत ना अपने घर से, चाहे जौन होई जात है। दुइ ठो लड़के हमार बिना महतारी के होई गए, अब हम काव करी? अरे दादा, तू हियाँ अकेले काव करता हो? कब आए हो दादा? काव करी बनवारी बेटवा, कहाँ ले घरहिन में बैठा रही। अब आखिर खेते सवाने तनिक से चाही, घाम सीत निक से आराम गंज जाई, खेत वेत देखे वैसे। किंचा देह में घाम सीत लाग जात त भले रहत है, नहीं जड़ाने से बैठा रहित, कऊ गो कांपा करी थी। हमें तो जनते आव भैया, न केहू के लगे आई, न केहू के लगे जाई जल्दी से। हमार मने नहीं कहत, का जनी काहे केहू के लगे न बैठे का, न केहू के उठे का। अपने आई, अपने जाई, अपने काम से काम हम रही थी बस। अरे बप्पा, फिर घूमता रहो, खाना वाना खायो, 10 बज गई। अबे तुम्हें लगा खाना वाना ना खाए हो, इसे घुमाइन बहरिया ले, सुबह तो सुबह घर ही ना पहुँचो हो का? अरे बनवारी बेटवा, जनता यहाँ जाड़े में पुरनिया मनई हिम्मत नाही लेते। अब तोरे सबई जवान मनई, नवा खून, अपन खाए पी लेत है, हरी वारी टाल करत दौड़ दौड़। अब हमार सबके इतना, हमरे सबके अब जांगर नान भैया, वही मसलवा के निहा दिया है कि लड़कन का हम बोलब ना, जवनवा हमरे भाई बुढ़वन का हम छोड़ब ना, चाहे केतना ओढ़े रह जाई। तो जड़वा हमें सबका नाई छोड़ा चाहत भैया। अब काव करी, अब घाम सीत निकसा बा किंचा, अब चलता ही घामे घामे बैठ के खाए लेबे घाम घामे मा, तो उतना जड़वो ना लागे, नहीं जितना खाए थे ना उतना धई के हिलाए दियत हमका जड़वे भैया। यही से मारे डर के मारा ना खाइत, का करी सवेरवा खनवा हम। का भा फिर बनवारी बेटवा, आज टहले वहले ना आए गए का भैया? हमका ही अरे बहरियान हो। नाही दादा, खाए वाए के बहरियान रहन, जात रहन टहले, 9 बज गए, हम कहेन जाई चला जाई, लेकिन हम कहेन अब जाई पहले अलुइया देखे आई, लीलगा उलगा खाए त ना अलुइया, वतने प्यारी निक से तो तू आवता हो खेत देख के, अब हुआं ले ना जाब, अब जाता ही चला जाब, तू जा खाना वाना खा, वह देखे हम जाते हैं दादा अलुइये। ठीक है बनवारी बेटवा, फिर हम जात आई घर के, उबा के लड़कवा सब चला गए पढ़े लिखे अपन। अरे नाही दादा, पिंटू गाँव है पढ़े बस, रिंकी बिटिया है घर, जाओ। ठीक है बनवारी बेटवा, फिर हम जात ही। आज खाना बनावत रहे रसोई में, एक बोतल तेल भर के धरे न, हमसे अड़ाई गा। का जनी का होबे बा, कोनो अनहोनी का जनी होबे बा, कोनो गरह जरूर बा, तब तेल हमसे अड़ान है, नहीं तो तेल ना अड़ात। अबहीं कालिन हमार बप्पा पेराए के लाए तेल, अब बस सुनिए त हम बहुत बोली जाब। कालिन भर के धरे न, हम कहे लाओ एक धई दे, रोज रोज का जाई लावे घरे में से, बनावे चली सब्जी छौके चली त तेल ही आई थी। अब भैया वो महीने वहीं भर के धई दे ना, वही पर से जब हाथ लाग गिरा, बस गिरी थी सी नीचे भुईं में, चट्ट से सब निकल गए। अब तेल वही रसोई घर में सब छितराएगा, का जनी का होबे बा, जी डरात है ऐसे अब हमार। अरे वाह चाचा, दादा केहू है नहीं? अरे निक्की बहिनी, तू ना ना, कहाँ गऊ, केहू ना बोलता है घरा में? अरे पिंटू फोन आवा बा स्कूल से। पिंटू ये ना चटाई कहाँ लिया, बतला लिया, का जनी कहाँ गए, केहू बोलता ही नहीं ना घरा में, का जनी केहू है ये नहीं ना। हाँ, केहू गोहरावत है का? कहता है जाना पिंटू फोन आवा बा, पिंटू तो स्कूल गा बा। के के फोन आला देखी तो। ये आए भैया गोहरावत है हमका कब से। अरे निक्की बहिनी, यहाँ घरा में चला आई कि ना है? जाना गोहरावत है का कब्बे से हमका? अरे चला आवा लड्डू भैया, काहे गोहरावत हा? अरे निक्की बहिनी, लिया पिंटू क फोन आवा बा स्कूल से, जाना चोटाइ गए हैं बहुत स्कूल में। ओ हमरे लगे फोन के, कहीं जा हमरे घर बता दे, केहू हो तो हमका लइ चले। ओए आइन बतावा, केहू बोलता नाहीं ना, तोहर बप्पा नाहीं दुआरा पर तो गोहरावत है तो तू बोले नाहीं, अब हम लौट जाए तो का करी? केहू ना बोलत तो। अच्छा लावा हम बतला ली अपने भैया से, सही चोटाइ गए हैं का, फोन के हैं। हेलो, हाँ भैया, का भा, चोटाइ गए हो का? हम सुनित है। कैसे चोटाइ गए हो भैया? कहूँ गाड़ी वाड़ी से लड़ गए हो, केहू से मारपीट कैले हो? आय? अच्छा, गाड़ी से लड़ गए हो? कहाँ पर? स्कूल के सामने? हाँ, मोटरसाइकिल जात रहे, साइकिल में लड़ गए हैं। अच्छा, केहू लइके आवत है कि आवत है तू? के लइके आवत है भैया? स्कूल का मास्टर लइके आवत है अपनी गाड़ी से? अच्छा, चला ठीक है, फिर आवा, हम भाई बप्पा के लगे फोन करी ता, कामे पर से चल अइहैं। चल अब दवाई करा लेइहैं, ले चलिहैं तोहार। आय? अच्छा, दवाइया कराए के आवत है, पट्टी वट्टी करवा दिया, चोटाइ गा का भैया? हाँ, एकदम से उ माथा पे चोट लाग बा ज्यादा। हाँ। का बा निक्की बहिनी, कैसा है पिंटू? बोल पावत रहे कि ना? तब बहिनी तो बोली ना पावत रहे, हमरे लगे फोन के, तो मास्टर बताए नि पिंटू चोटाइ गा है। और तो बहिन बोल बोल ना पावत रहे वही। नहीं भैया, हमार भैया बहुत चोटाइ गए हैं, बोल ना पावत, तो मजे मजे काँख काँख के बोलत हैं, का करे, माथा पे चोट लग गया। एक ठी मोटरसाइकिल वाला लड़ाइ दिस वही साइकिल में लइ जाके स्कूल के सामने, वो जैसे पहुँचे, ऐसे वही ठैया बस एक ठी आवत रहा खूब तेज से, बस उछिन्नी काटा का जानी कहाँ से लड़ाइ दिस वही हमरे भैया के साइकिलिया, हमार भैया बस वही हंडिलिया वही माथा पे जाके धँसि गए हैं। वही से और दिमाग के चोट या, बोल बोल ना पावत है, डॉक्टर रोके बा बोले बोले का। दुइ बात बतलाइन, कहिन चला ठीक है, पिरात है मुड़वा, बोल ना पाइत है, आवत है घर के मास्टर लेके जाना आवत है। पप्पा के लगा फोन करके बता दिया, आवत है, चला नहीं दोपहर तो उबे करी, हमरा ना बताओ तब कहें निक्की बिटिया तुमसे बताओ नहीं, पिंटू चोटाइ गए हैं, ऐसे ना बताओ तो बोली जावे, बता दी फोन करके। हाँ बच्ची, बता दिया अपने पप्पा से, चला आवे, कमा पर से एक दिन ना वे करिए टहल, कम से कम हमें दवाई ववाई तो चले करा दिए कि जनी से बेचारे के चोटाइ गवा। चला ठीक है, हम बादी में हुआ, हम जाते हैं अपने घरे फिर आए। ठीक है लड्डू भैया, जाता है तो फिर जा। हेलो, हाँ बप्पा, भैया चोटाइ गए बहुत जोर, चला आवा घरे। स्कूल से मास्टर लइके आवत हैं, अबहीं घरे ना आवा बाटे, स्कूल से लइके आवत हैं, चला आवा, आवत हुआ तो बहुत ज्यादा भैया चोटाइ गए हैं मूड़े में। चला ठीक है, आवा फिर, फोन हम रखित है, आए। अरे निक्की बच्ची, काहे रवासी भय बाटू? का भा, केहू कुछु कहिसी का? केहू कुछु ना कहिसी दादा, भैया चोटाइ गए स्कूले में, वही ताई उदास भई भाई, खाना वाना बनाए के बैठी रहे ने, तोरे आशा लखत रहे, तोरे फोन आवा कि भैया चोटाइ गए हैं बहुत ज्यादा स्कूले में, जाना मास्टर लइके आवत हैं घरे का, तो वही खड़ी है, का करी, रवासी भई आटन। ई का कहती है निक्की बच्ची, कैसे चोटाइ गए पिंटू स्कूलवा में? अरे दादा, कौनो मोटरसाइकिल वाला लड़ाइ दिहिस भैया के साइकिलिया में, वही चोटाइ गए, ज्यादा चोटाइ गए, वही मुड़वा में धँस गए बा हंडिलिया जाए के। हे भगवान, कवन पहाड़ टूट परा खोपड़ी पे आइ के, एक नहीं एक गरह जरूर गड़िया लियत है। गरह दूर होत तो एक गरह जरूर लड़कन के ऊपर गड़िया लियत है। का जनी कहाँ सारी गरहिया, का जनी हमरे न घर में आइ के फाट परी है। संभार के चलना पिंटू, संभार के। आइ गए भैया। ओहो, ससुरा बहुत चोटवा दे बा हमरे भैया का। अच्छा दादाजी, बगल हो जाइए तो आप, हमें पिंटू को लेटाना है बेड पर। हाँ मास्टर जी, हम बगल हो जाते हैं, लेटाओ हमारे भैया को बेड पे। लेट जाओ पिंटू, सुई दवाई हो गई है, कुछ देर में आराम आएगा। अच्छा बेटा, आप पिंटू की बहन हैं क्या? हाँ सर, हम पिंटू की बहन हूँ। अच्छा बेटा, 1-2 घंटे में चाय बना के दवा दे देना पिंटू को, बोलने मत देना, नहीं तो बोलेंगे तो दिमाग पे असर जाएगा, तो दिमाग सही नहीं रहेगा, मूड़ दर्द करेगा। तो सर, हमारे भैया ठीक हो जाएंगे कि नहीं, क्या बताएं डॉक्टर? ले गए थे दवा करवाने। हाँ बेटा, तुम्हारे भैया ठीक हो जाएंगे 2-3 दिन में। डॉक्टर बोलने के लिए मना किए हैं, बोलने मत देना, बस 2-3 दिन में ठीक हो जाएंगे, आराम आ जाएगा। दवा करवा के ले आए हैं और दवा लाने को होगा, 2-3 दिन में फिर जाके ले आना, खत्म हो जाएगी तो। ठीक है सर, फिर ठीक हो जाएंगे हमारे भैया तो। अच्छा बेटा, चलते हैं फिर हम, आए। अरे निक्की बिटिया, निक्की बिटिया, कहाँ हौ? बप्पा आइ गए, गोहरावत हैं, लाओ बोल दी, नहीं तो छटपटइहैं यारी वारी, कहाँ बाटी निक्की बिटिया हमार। अरे वाह निक्की बिटिया, निक्की बिटिया। आवा बप्पा, आवा, यहीं आई घरा मा। आवत ही बिटिया, पिंटू बेटवा आए कि नाही? अरे बनवारी बेटवा बहुत चोटाइ गए पिंटू भाई, का जनी कैसे लड़ गए मोटरसाइकिल से, जाना मास्टरवा कहत रहा। पिंटू भैया, पिंटू, कैसा है बेटवा? ए बप्पा, पिंटू भैया का बोलावा ना, जानो डॉक्टर रोके हैं कि एदा बोलिहैं ना, दिमाग पे चोट आइ गा बा। ठीक है बिटिया, फिर ना बुलाऊ, दवाई ववाई करा के लाए है का मास्टर इनके? जब से सुनेन यही जान लिया कि हमार भैया चोटाइ गे, तब से यही जान लिया हुआँ छटपटात भागत आएन, काम धाम छोड़ छाड़ के। हम कहेन जाई देखी, हमार बेटवा चोटाइ गे बा, उनसे कहेन ठेकेदार से, हम कहेन अब देखो हम जात ही घर का।